बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, कहाँ है? निकरा तो। कि ये हो बहिनी, का हो, का हो फुलगेना कम्मा, तू कहाँ आई है? का होइगे, कोनो बात होइगे का? बड़की जिज्जी, हम तुहें एक दाईं ना 10 दाईं समझावे आए बाटी। तू कलुआ के अपने बरज लियो, हमरे बिटिया के बहुत परेशान करत बा। जब देखो तब राही मिलत है, गाना गावत है, और ओकरा में बिना मतलब के परेशान करत बा। जब देखत है तब कहत है, "कलूटी हमरे पीछे पड़ी।" हमार बिटिया इतना गोर बा, और ये करेठऊ जौन दहिजरू पूत बाटन के खटिया निकले न भगवती माई लूट के लेके जान नदी गाड़ू, ये जौन बाटे, ये हमरे बिटिया के जब देखो तब परेशान करत है। जब गोबर पाथे जाती या कोनो काम करे जाती, चारा काटे जाती, बरसीन काटे जाती, तब जब ये देखत है तब ओका परेशान करत बाटे। इन्हें बरज लियो और हम तुहें ई नाते हम आही वरहन देवे कि वन्ने तू बरज लियो। हम दक्षिणाहक लगे करे नाते ना आई, भले उनके लड़िका हुए, लेकिन बतिया तोहरे मानत बाटे। उन्हें समझाई लियो, ना हम थाने पुलिस में दे देवे उनका रिपोर्ट। और बात जइहैं तो जिंदगी भर उनका जमानत नहीं हुई है, जान लियो। नहीं रे मोरी मैया, ई दहिजरक पूत करेठवा जवन बाए, ई ना सुधरा है ना सुधरी। हाँ, एका हम परेशान होइ गए समझावत समझावत कि अबहीं बियाहे शादी के चक्कर में ना पड़, फुलगेनमा के ना परेशान कर, ना परेशान कर। ई दहिजरक पूत मानत नाई बे। आवे दे, आज उन्हें बताई थे हम। तू जा बहिनी अपने घरे, हाँ, हम आवे आज उन्हें तो बताई थे। यही के नाते हम आयन है, हम कहें जाई तुहसे बताई दी, काहे वो तोहरे ही घरे ज्यादा रहत है। दक्षिणाहक बात तो मनते नाई हुए, तोहरे बात मानत है, यही के नाते हम तोहरे लगे आए शिकायत करे वनके। और बड़े जन के संघरी वनके संघरी छोड़वाई दियो, नाई बड़े जन के संघरी चक्कर में ना वनहु बर्बाद होइ जात बाटे। और जब देखो तब हमरे बिटिया के परेशान करत हैं। अब की वो परेशान करत कहूँ देखाए परी नगर वे, और हमरे बिटिया के पीछे पीछे अगर वो गाना कहूँ गावत देखाए परी, तो वनके हम पुलिस रिपोर्ट कर दियब, FIR उनके नामजद, उनके नाम हम कराई दियब। हाँ, बहुत परेशान कर दिए हैं, जब देखो तब। कल यहाँ हमरे लगे फोन करत हैं, कहा था फुलगेना से बात कराओ। वह दहिजरू पूत मिल भर जाते हैं दाई ना, तो उनका हम बना देते अच्छे से करनिया। हम जाई थई बड़की जिज्जी, उन्हें समझाए दिहो कि अब की कहूँ देखाए परिन तो जान ले बहुत बुरा होइ जाई। दहिजरा का पूत ई तो बड़ा दुखी निकरा, जब देखो तब वही फुलगेनवा के पीछे, फुलगेनवा के पीछे परेशान रहत बा। यका दहिजरा पूते कहन है कि तनी भर संभल के रहो, लेकिन ई माने वाला नाई है। अरे पीछे परी हो राम, पीछे परी, अरे पीछे पड़ी हो राम, पीछे पड़ी, कलूटी हमरे पीछे पड़ी, कलूटी हमरे पीछे पड़ी। अरे पीछे पड़ी हो, पीछे परी हो, पीछे परी, कलूटी हमरे पीछे पड़ी, कलूटी हमरे पीछे पड़ी। करिए दहिजरा पूत, तुहे खटिया निकरे, भगवती गाड़ी लूटू लइके जाए तुहे। काहे ते फुलगेना परेशान करत है रे? हाँ? काहे ते ओकरे पीछे पड़ा है? अरे अम्मा, जबले मिली ना फुलगेनवा हो, तबले करब ना कौनो कमवा। अरे तू दहिजरू पूत फुलगेनवा चक्कर में जाबो पगलाए, जाने हो? उ फुलगेनवा के माई अबहिन के आए रही, कहत रही कि अब की हमरे बिटिया के जो परेशान करिन, तो उनके नामजद FIR कराई दिया भाई। काहे ओकरे पीछे पड़ा है रे? हाँ? काहे ते ओकरे पीछे पड़ा है हाथ धोए के? उ कहूँ जात ही बरसीन काटे जाए, गोबर पाथे जाए, कौनो काम करे जाए, त ओकरे पीछे पीछे काहे दौड़त है? हाँ? काहे ते दौड़त है? का चाहत है? तो का थाना पुलिस पकड़ के लेके जा कूटे तबे ते बनबे? बड़की अम्मा, हम फुलगेनवा से बहुत प्यार करी थे, एकरे नाते पीछे पीछे घूमी थे कि कौनो सार और न मड़राए ओकरे पीछे, एकरे नाते घूमी थे हम। अरे तो बेटवा तनी संभर सुंभर के जावा करो, हैं? दिया सुन के जावा करो, आगे पीछे देख लियो के बाय के नाई बाय। फुलगेनवा तुहे चाहबे नाई करत ही, उ तो सोझे कहत ही कि हम उनसे कुछ नाई, हमार कौनो वास्ता नाई है दूर दूर तक। तो तू खाली एक तरफ से होई के अपने परेशान हो कि हम फुलगेनवा से प्यार करी थे, प्यार करी थे। अगर ऐसन कौनो बात हुए तो बताओ, बड़के बप्पा से तोहरे कही जाए, फुलगेनवा से माई से बात करे। बड़की अम्मा तोहार गोड़वा धोए धोए पियब जो हमार फुलगेनवा से बियाह कराई दियो। का होइगे हो? का होइगे? का परेशान हो? अरे ई दहिजरक पूत न माना है न मानी, जैसे तू हो वैसे ही हो बाय। वही फुलगेनवा के पीछे एकदम पगलान बाय। ओकर माई आज वरहन लेके आ रही, कहत रही आज के बाद जो तो ओके उनके संग ही देख लिहन तो उनके नाम FIR कराई दिया बाय। उहे का समझाइत है कि ते ना दौरा करी हर वहर। अरे तो का होइगे, प्यार करत है? तू तो यार कोनो बात के उदाहरण होत है तो हमरे ही ऊपर दइ देत हू। प्यार करत है, कोनो प्यार करे है कि गुनाह करे भाई? और उनके माई का, अगर फुलगेना माई क ज्यादा तकलीफ होत हुए तो फुलगेना से बियाह कराई दिए। हाँ, तो जैसे तू हो वैसे ऊ हो, तोहरे गुण सहूर तो सीखे बा। बड़के बापा, कौनो चक्कर चलाओ यार, हमार फुलगेना से बियाह कराए दियो खाली। घबराओ ना त भैया, परेशान ना हो, यही लगन में तोर हम बियाह कराए देब, लेकिन एक बात हमार कहा तोर माने के परी तोका। ऊ कौन बात बड़के बापा? भैया, तोका अगर बियाह शादी करे के हुए तो दुई पैसा कमाई भी स्टार्ट कर दे। कुछ ना कर तो एक ठो ठेला ले ले, वही फल फ्रूट बेच, दिन भर में कम से कम 1000 रुपया कमाबे। 1000 कमाबे तो समझ ले तोर 800 रुपया तो कहूँ के नाई गए बाय। 24-25 हजार रुपया महीना कमाबे, आराम से तोर जिंदगी कटी। और फुलगेनवा के माई तो दौड़ के तोकर दमाद आपन बनाई लेई, इहो जान ले, समझे? ऐसन बात बा बड़के बप्पा ना, तो कमाए तो हम कमाते बाटी, लेकिन अगर और ज्यादा कमाए के है तो चलो तोहार बात हम मानी थे, बिहान से ठेलवे लगाई दी थे। पक्का है, तोहार लिख के दे दी, गारंटी है, बियाह तोहार फुलगेना क माई अगर अपने ना आए कराई तो जौन कहो तौन हार जाई। लेकिन बड़के बप्पा, दुकनिया खोले खातिर पैसा तो चाही, पैसवा कहाँ से आई? अरे वकर टेंशन तै ना ले यार, सझवा के हमरे लिया जाई सामान और दिना भर बेच के फिर सझवा के लाग हिसाब किताब दे दिया जाई। काहे परेशान है तै? नहीं, नहीं, तुहें नाई दुकानी जाए है, कलुआ रही या तो हम रहब, तुहें तो नाई जाए है। हम्मे पहिले शक होत है, तू पुरबहा गोहरइबो और आधा पैसा के सामान तो तू वही दे देबो। भतार काटो के, वह मिल गई ना तो उनका हम करनी भरनी बनाई दिया भाई। बहुत ऐसा ही तोहरे दोनों जन के चक्कर चलत बाय। ओहो, बड़की अम्मा, तू बात के समझत नाई हो। बात यहाँ हमारा फुलगेनवा चलत है, तो मैं बीच में पुरबहा कहाँ से आई गई? तै चुप रहो कलुआ, ये जितना आइडिया बताई है, उन्हें जरूर पुरबहा के जिक्र रही, समझे? तै नाई जनते। ए साला का बताई, इनके लोग के चक्कर में लागत है हम जिंदगी भर रड़ुए रह जाबे। जब देखो तब कचार कचार, कचार कचार, कचार कचार लड़ते रहत हैं। का कहत है रे? का भुरभुरात है? अरे नाही, कुछ नाही बड़की अम्मा, यह कही थी कि बड़की अम्मा, बड़के बप्पा हमार कितना बढ़िया है, इतना तो हमार मम्मी नहीं नीक ही। तो भैया बिहान से तैयारी कैले तू दुकान लगावे के, दो पैसा कमाए लगबो, अपने आप फुलगेना क अम्मा आई है तोहसे शादी करी है, अपने बिटिया के कराई दी है शादी। ठीक बा बड़के बप्पा, बिहान चलो बस्ती सब्जी मंडी में से और फल मंडी में से फल वल ले आई और ठेला धई के बेचा जाई। जौन पैसा मिली आधा आधा दोनों जने कई लिया जाई। बहुत सही दिमाग लगाए भैया। बस बिहान सवेरे उठो, चल के फल मंडी में सब फल वल खरीद लाओ और बेचा जाई। ठीक बा? फुलगेना, मैं आ रहा हूँ। मैं सेहरा बांध के आऊंगा, मेरा वादा है, मैं तेरी मांग सजाऊंगा, मेरा वादा है, मैं सेहरा बांध के आऊंगा, मेरा वादा है। तो भैया, वीडियो कैसन लाग, कमेंट करके जरूर बताओ। और हमरे बस्ती कार्टून 706 के फॉलो, सब्सक्राइब जरूर करो, लाइक, शेयर, कमेंट जरूर करो। और अगर हमरे फेसबुक पे आप लोग देखत हो, राकेश यादव सिंगर पे जाइए, विजिट कीजिए, उस पे वीडियो देखिए, अच्छा अच्छा वीडियो है, कॉमेडी वीडियो, उसको भी फॉलो कीजिए। इंस्टाग्राम पे देख रहे हैं तो भी हमारे इंस्टाग्राम को फॉलो कीजिए, यूट्यूब पे देख रहे हैं तो उसको भी सब्सक्राइब कीजिए, लाइक कीजिए, शेयर कीजिए, कमेंट कीजिए। बहुत बहुत धन्यवाद भैया। और ई वीडियो मनोरंजन कत्ती बनाए गए, वास्तविकता से एकर कोनो लेन देन नाई है। खुश रहो, मस्त रहो, बस्ती कार्टून 706 देखते रहो।